अरे सुनत है? का हवे? माई कह दिन जाए की। तैयारी होइ गई? तोहार थोड़ी कहे तैयारी, हमार कहे। जाते ना, हमें तो हरक दिन, हमें तो जाइन ले जाइए। समझत ना जा। तू खुश है, जा। अरे तो का चाहते, हमहू न जाई? तो जा, हम तोहन मना करते। मतलब ई कहत है, हमरे जाए के बाद माई के गोड़ हाथ हिमताज तेल लगाए के, माई के सरसों तेल लगाए के, एकदम एक एक अंगुली ऐसी दबाई दबाई के मुड़े में कुल खूब सेवा करू। हाँ, करब जस तुम्हें बताओ। कैसन जस? कैसन जस? अरे करब उनका सेवा, जा। फोन लगाए लगाए पूछब। हाँ, पूछ लिए। हम बताऊ? जा। अब तनी फोन नइहरे कमई के हूँ। काहे? नहीं तो पता लगे, हमहू लगा, बुरा लगे, पता ही लगे। अब तू न रहबा के मेरे आगे पीछे, हम फोन लगाए के, हाँ। अरे, हमार माई के बा ने। माई कहाँ जाई? शहर बाजार जाई, साइकिल लेके हमेशा सामान लिए ही। का तोरे साइकिल चलावे आवत है? हमरे नहीं आवत, हम भैया से कहबे तो हमें जो घाटे बढ़े लिया ही न देही। अरे जा तू, तुम्हें कुल बात बोला, माई सेवा पानी की चलो अच्छे से, शिकायत ना आवे चाहे। हाँ, करब सेवा पानी। अब माई पूछे, माई कौनो दुख तकलीफ है, जा हम परदेस छोड़ चलाऊ। हमें रोके हुआ ही नहीं है, सेवा पानी करब, जा। जाओ। रोके है, तोरे भलाई के लिए कहा थे, कहाँ सोई ही सड़किए पर हो जाए के, पहले जाओ बनाओ। अरे सड़की पर सब सोवत है। हमें देखा, वहाँ कोनो साढ़ू भाई ना है, कोई जनो खोली होई, दूसरे नहीं चली हम रही, जेकर साढ़ू भाई जाए फ्री रहत बाटे, भाड़ा ना दे पड़त, हमें तो देख पड़े भैया, हमरे बा ना क्यों। जा, तो छुट्टी मिलत तू जा। घबरा जिन, हम तोहू लिया चलब। तू का लिया जाबा? अब माई तो हरकिन दे आई ना, तो हर कई बतिया ना समझाई, हमें समझ में आई ने। आपन जब रूम वूम हो जाए, कब वही। हमार नसीब यही लिखा बा, हम यही रहबे, तू जा। हाँ, अब भाई तहार बुद्धि। हाँ, उहे। सरस्वती माता लक्ष्मी जानत है, ना जाए पाउब, ना हमें छुट्टी मिले, का मतलब? एकदम, एकदम लक्ष्मी हौ तू, एकदम मान के। हमरे मन बात कह दू, माई सेवा करा। अब हम पैसा खाता में लगाए लगा। देखावटी में कहत रहा, का खाली लिया जाए जीजा? अब वहाँ भाई बड़े हाली खुश हो गया। अब वहाँ से कहा था जिन जा, हम चाह तो हमहू बंद हो जाए। घबरा मत, हम जान खाता में पैसा लगाए जा और निकाल निकाल सेब संतरा केला खात रहू ऐसे धर धर धर। हाँ, माई को लेकिन देहे जाऊ, माई को देहे जाऊ। का हम खाब? और हाँ, एक चीज और समझा रही थी, जौन थोड़े अड़ोसे पड़ोसे चली आवत है ने, हाँ बहनी, हाँ दीदी, कैसे इनाय हमरे हम आए हैं लगू बोला बोला के खाली एक घंटा घरे के अंदर के हर बोलो हर बोली कुछ दिन के रू नहीं बहुत चाहिए है ना जाए के, अरे दी तोहार बूढ़ा ऐसा नहीं, तोहार नंदी ऐसा, ऐसे एक बात बताई तो है। जा। हाँ, चल थे, अपन ख्याल रखा, जाई। जा।